अरे बहिनी, अबहिन पूरा ठंडियो नाई गे, तनकी भर घाम का होई जात, जैसे लागत है कि चिर्री परत बा चिर्री, एतना तेज घमवा लागत बाटे। बहिनी, एतना आलू बीनत बीनत जान ले एकदम हम सीन पसीन होई गयन, एतना पसीना चुअत बाटे आजे से। गर्मिया आई तो कौन हाल होई दादा रे दादा। लागत है बड़की जिज्जी आवत है ई का? लाओ बहलाए फुसलाई के बलाई, का पता ओनहू अलुइया अब जल्दी बिनवाई लिया, तब चल चलब घरे संघरिए। लागत है ओनही हुए, दुरिया से जनात बाटे कि हाँ हमरे बड़की जिज्जी हुआ, मोटका जिज्जी। हे जिज्जी, हे, हे जिज्जी, बड़की जिज्जी, हे जिज्जी, सुनत हऊ? हाँ, सुनत हई, आवत हई, दखनैया आवत हई, तोरे लगही आवत हई। का बा जिज्जी, बड़ा गुस्सा में हऊ? का बताई रे दखनैया, पता नाई कौन भतार काटी बाटे, रोज अलुइया हमार खोद के लइके चली जात है, हम जानी नाई पाइत, रोज आइत है रखावे, रोज आइत है रखावे, लेकिन देख नाई पाइत, उ कब आवत है, कब जात है। मने बताओ, सज्जी आलू, 1 बीघा आलू है, पूरा ऐसे हेने होने, हेने होने, पूरा खोद ढारे बाटे बिचवे बिचवे में से। और जब खोदो तो खाली पेड़वे निकरत है, ओमे आलू निकरबे नाई करत। जब मिल जाती केहू जनी, तो वही लागे जब्बे बन मचाई देत इनके समन के, पहुँचाई देत परलोक सीधे। जाने लगे एकदम जू जराई दिए हैं, जू। यही नाते बड़की जिज्जी, हमरो खेतवा में से ऐसे खोद खोद लई जात रही। हमहू बहुत रखावत रहन, बहुत रखावत रहन। तो एक दिन हमरे मंगरुआ पापा कहिन कि चलो अलुइया खोदी ढारी, जो नीक बेकार परा हुआ, खोद खाद के लाए घरे धई लेई, उहे आपन होई जाई। तो वह खोदत रहिन, ये खोद के गइन पानी पिए, हम बीनत रहन बैठ के यही। ऐसे तोहरे खानी हमहू एकदम परेशान होई गेन, नहात खात जान ले कि धनवा यही लाग रहा है कि कौनो खोद के लइके चला जात होई। और जब वहाँ से आई देखी फुरे हुए हाल भय रहा, तो जान ले एकदम खपड़ोई गरमे होई जाए देख के कि कौनो खोद के लइके गए, लेकिन पकड़ नाई पावत रहन है। पूरा पता नाई बड़की जिज्जी कि के रहत है, ऐसे देख नाई मिला तो खोद खोद लइके चला जात हिन। और जब मिल जाती तो वही लागे हमहू, अबहिन मिल जाती तो अबहिन हम तेका ले कनिया उतारी ही लिए, तो चाहे जे हुए वो। मने बतावा, एतना पैसा लगाई के, मेहनत मजूरी कई के, एतना भर्ती कई के, लगाई के, कुल मेहनत कई जात है कि दुइ ठो आलू होई घरे खाए के, और यहाँ खाए के कहा, कुछ करे भर नाई मिलत कि हाँ, कुछ आपन होई जाए, भर्तियो भर नाई मिलत, सब जनी खोद खोद में लइके जाए, मजा मार लेथी। हमरे लोगन ते कथुम नाई होई जाइत। पता नाई कौन भतार काटी रहत है, उ आपन नाई कि हाँ, ओकरे आलू सालू नाई बोई जात। हाँ दखिनहिया, जान ले कि आज हमार सुबहिया से फकपड़ोई गरम भय बा, जब से देख पाए है। आज हम घरे जाब नाई, खाब पियब कुछ नाई करब। आज हम यही जेका पाइब तेकर आज हम रीनी ही देब। ई जान ले कि बहुते हमरे पितकुआ लागत बाटे। ये मना कहत बा कि कब पाई जाई, कब न हम चबाई लेई। जान लो कि एकदम बहुते गुस्सा लागत बा, बहुते हद से ज्यादा होई जात बा, अब कुछ कह नाई पावत हई हम। का करबू बड़की जिज्जी, उहे हाल हमरहू रहा, उहे हाल तोहरहू अब भय बाटे। हमरे में से छूटत है तब तोहरे में गए बाटे, अब तुहू रखाओ, का करबू ले। लेकिन हे बड़की जिज्जी, एक ठो बात कही, केहू से कहबू ना तो कही? कह दखिनैया कह, केसे कहे है जौन तै बात कुछ कहत है, हम केहू से कहित है? आज तक ले कबो कहे नाई है, तो कैसे तै सोच लिए कि हम केहू से कहब? बताओ का बतावे के बाटे? हे जिज्जी, तोहरे खेतवा के लगा कल्हिया हम देखे रहन है कि पुरबहा काकी वहीं खड़ी रही है। अब हम नाई जानत है कि अलुइये खोदे के चक्कर में खड़ी रही कि केथुआ के चक्कर में खड़ी रही है। खड़ी रही है, बहुत देर तकले हम तकबो किहन है कि काव करत ही, लेकिन कुछ जाने मिला नाई है। ऐसे एक ठो टोकरी लिए रही है, वहीं खड़ी रही खुरपी लइके। तो हम सोचन भाई घास पात के का पता आए हुए, ई नाते हम कुछ कहबो नाई किहन है। एक दाई मना कहिस कि ला बोलकारी, लेकिन फिर कहन चलो का बोलकारी, चली हमें चले एक बार घरे। तो बस हम ऐसे देखत रहन, बस चली आयन है। और हमें लागत है जब तू आज कहत हो दीदी, तो हमें लागत है कि ककिए तो नाई कहूँ खोदत रही अलुइया, हेने होने, हेने होने, काहे कि बूढ़ पुरनिया हई, उनके ऊपर केउ भरोसो नाई करी कि हाँ, केउ विश्वास करी कि चोरी वह करिहैं, तो कौन पता वनही खोदत ना हुए। लेकिन हे दीदी, हमें बतायो ना, बड़की जिज्जी बतायो ना, हमार नाव नाई आवे के चाही, नाई ये कहिहैं कि ये दखिनैया वहीं खड़ी रही है और ये जाए कहे होई कुछ। नहीं, नहीं, दखिनैया तोका नाई कुछ कहब। लेकिन कैसे पता करी कि वनही बूढ़ा हुए कि के हुए? हे जिज्जी, ई दुपहरिया सुपहरिया संझा भिन्नही में नाई, मतलब, वह रही हैं। वह जब सब खाना पानी के समय होत है कि कुल मेहरारू कुल सब अपने अपने बिटिया बेटारो घरे होई जाए, और अपन खाना पानी भैंस गोरू में बझाए, तब काकी के देखे रहन है। तब हमें मतलब डाउट भय रहा है, लेकिन फिर सोचन कि का कही, बूढ़ पुरनिया है, तबे जुनिया पे देखे रहन है। वही जून पे अइबू, तब वही लागे तू पकड़ पइबू, यस तो पकड़ नाई पइबू तू। काहे कि जीजी, हमसे एक दाईं जब हमरे खेतवा में से एने ओने खोदात रहा अलुइया, तब हमसे ललकी बतावत रही है कि काकी सझवा के जुनिया खुरपी और टोकरी लइके कहाँ जात ही और रोज डेली जात ही, लेकिन तो हम ध्याने नाई दिहन ओकरे बतिया के। तब उ कहिस, या कनवा सुनेन, कनवा उड़ाई दिहन। लेकिन दीदी, जब हम देखेन तो हमहू को ऐसे कुछ लाग, अब आज तू कहत हो तो हमें पक्का विश्वास बाटे कि ककिए हुआ जौन अलुइया चोरावत ही। हाँ रे दखिनहिया, काकियो भतार काटो नहीं के, आज उनके बुढ़ंचो के अगर वो मिल जइहें तो आज उन्हें हम ई बले चढ़ाई देवन कहीं अलुइया खेतवे में, इनके घरा वाले जानियो नहीं पइहें, ई जान लियो, जान लियो कि हमार एकदम मूड बहुत गरम होइ गवा, बहुत हद से ज्यादा, कुछ बहुत ज्यादा बर्दाश्त करत है। मने बताओ, खेते भरे में कि हाँ, 2-4 बीघा, 10 बीघा आलू बैठावा बा, ओमन 1 बीघा का अलुइये गायब होइ गवा, यस होइ गवा बाटे। मने बताओ, अब इन जौन जितना खोद के बाटे, उतना तो ई हाल बाटे, और कुल खेतवा में से खोदा होई, तब तो दादा हम तो बिलाए जब बिलाए। हाँ रे दखिनहिया, आज हम जाब नाई, आज हम यहीं रहब। और जब तक कहत है, तो उहे टाइमिया हम आइब। आज जात है, सोचे रहन जाब नाई, लेकिन टाइमिया ते बताई दिहे, तो अब बस सझवक हम आइब, चलती यहीं बैठब, लेकिन जाबो तो नाई करब आज, यहीं बैठब। और जब टाइमिया होई, तो अपने खेतवा के लगा जाब, वहीं लुकान रहब, तब आज उन्हें हम पकड़ब, तब लगे आज उनका बूढ़ा मारो के, आज उनका हम झोटा वोटा बीन लेबे आज, जौन हुए चोरी करत ही बूढ़ पुरनिया बन के। मने बताओ, यह उम्र में मनई मांग के पावे तो खाई लिया है, वो या चोरी करत ही। अरे मांगे होती ना दिए होई तो कहती कि हाँ मटकी नाई दिया ते। और का बड़की जिज्जी, का वो मंगती तो पौती नाई? अरे बूढ़ पुरनिया मनइन के के नाई दे दिया ते? अगर वो एक ठी मंगती तो हमरे सन दुई ठू दिए ते, लेकिन तो जब चोरावब लपटियान है तो वो न पाई है। अरे ना उ करती तो हमरे लोगन जौन कहती तौन बनाए के दे दी, आलू पराठा बनाए खियाई दे ते, कचालू सचालू बनाए खियाई दे तो न। अरे अलुइया जौन उनका मन का तौन बनाए खियाई दे ते, लेकिन ऐसन ना करती ना कि चोरा के लेके जाए। भाई मांग के तो देखे के रहा है। तब का रे दखिनहिया, अगर वो कहे होती तो का पौती नाई, लेकिन नाई। कुछ लोगन के आदत होत है चोर बने के। आज उन्हें चोटिनियो बुढ़ंचो के, आज हम उन्हें छोड़े बनाई। आज देखा करा। अच्छा दखिनहिया, चलत है हम अपने खेतवा में, ते अलुइया बीन उन ले। ठीक बा जिज्जी, ठीक बाटे, जा रखावा, हमहू बीन उन लेई, तब वही लागे जाई। का करी, आज अभिन तक खाए पिए नाई है कि हाँ खाए पिए है। खाए पिए होई तो तनका और लेट तक का कहित कि और खोदा और बीन लेई, लेकिन तो नाई, बहुत जोर से भूख लाग बा, है इतना बचा बाटे। अब बीन चुन लेई तब जाई घरे तनका खाई पी। और बहुत थकी गए है, बताओ, अबहिने से इतना घाम होए लाग बाटे, पूरा गर्मी पड़ा बाटे, का बताई देई। और ठीक बा जिज्जी, जा। देखत जात है बाबू भैया बहिनी लोगन, अपने मोटकी के देहिया में आग तो लगाई दिए है, अब खाली घी छोड़े के बाटे, चिनगारी तो फेंकबे करी। जान ले कि आधा तो घियो छोड़ दिए है, काम भरे के होई के बाटे। और ई नाई, ई थोड़ी ना जानत ही कि अलुइया हम ही चोराए के लइके आवत रहन है रोज रोज इनके खेतवा में से। और हमरे खेतवा में से के चोराए पाई, चोटिन के खेते में से के कुछ चोराए पावत है? तो दिन रात जब हम दूसरे ही के में चोरावत रही थे, लगाए तो दिए है बूढ़ा के ऊपर, आज अब्बा तो मजा आई बह करी, गए बा मोटकी, गए बाटे हौदिया। का करी बहिनी, ओकरे खेतवा में यस आलू, यस आलू देख के तो हमार नियतिये खराब होई गए। सोचे नाई रहन है कि अब की साल हम चोराइब कुछु, लेकिन तो नाई, देख के तो मना एकदम ललचाई गए। अलुइया खोद खोद लाई के, ई का ये टोकरिया एक ठू गाड़े है यही में, और ई अलुइया खोद खोद थोड़ा थोड़ा छितराई के और कही थे कि खोदे है, खोदे है अलुइया, लइके जाई थे घरा धई ले थे, केउ जानियो नाई पावत। तो का सोचे रही मोटकनो कि ओनही खेतवा में खाली अलुइया हुआ था, हमरहू होई, अब की तो हम बेच के माला माल हो, माला माल। का करी, उ मोटकी के देख के हमार जान ले जियरा जरि जात है। एक से एक साड़ी पहिनत है, एक से एक हार और कुल पहिनत है, तो हमरो एकदम जान ले कि ये मना कहत है कि कुल छोरी छार लेई। हमरे नाई बा तो का करी, हमहू गानन खेते में से आलू चोरा चोरा बेचब तो हमहू नीक नीक साड़ी लेब और नीक नीक कुल चीज लेब, जैसे मोटकी पहिनत है। ओकर देख के तो हमरे जलनिये होत है, जब देखी तो तबे। लेकिन का करी, अब कुछ कहियो नाई पाइत, यही के मारे ये उपाय अपनायन है कि चोराई के बेच के तो लई ले वही लागे। और केहू के मसे नाई चोराई, मोटकी के मसे चोराई, मोटकी के मसे। यही के नाते पूरा इल्जाम बूढ़ा के ऊपरा लगाई दिया ना। अब वही जाई बूढ़ा सब लड़ी हौदिया। अब देखो कैसे लड़ी जैसे भैंस। खाए खाए एकदम जाने लो कि मोटाई गए बाटे, चर्बियाई गए बाटे एकदम हौदी अस। अहो आई बहिनी, जा वहीं आग लगाए है, अब जाए के लड़े, हमहू चली आलू बीन लेई, आपन धई उठाई ले जाई। बहुत जोर से भूख लाग बाटे, पर का करी, मोटकी ही दिनों रात ही बाटे, तो कुछ तो करही पड़ी ना। हे भौजी, भतार काटो नहीं के, मने दुपहरिया भर यहीं रहबू कि घरहू चलबू? काम बूत नहीं करे के बाटे? मने हो देखला, हम कब से अगोरत हई कि आवे हमारे कपड़ा धोए दे, कपड़ा धोए दे। अबहिन तक यहीं देखा नहीं परत ही घरे कि हाँ घरे चली। तोहर घरे नहीं जाए के मना कहत? मने बताओ, हाँ? सुनात बाटे बहिनी, सुनात बाटे, इहे तना अलुइया बीने के रहा, हम कहन बीन देई तबे लागे चली, का छोड़ के जाई? हाँ, तो डैनियो नहीं के, कब जाबू? जब घमवा निकल जाई तब हमार कपड़वा धोइबू? हाँ? मने बताओ, हाँ? कब से माई अगोरतिया खाना खाए का, और तू देखाए परत हो? चलो जल्दी से घरा, चाहे अलुइया बीनो चाहे ना बीनो, चलो हमार कपड़वा पहले धोए दियो। ठीक बाटे, चलत हई बहिनी। ठीक बाटे नाई, यही लागे चलो। देखत हो बहिनी, हमार नंदी हो नंदी, जैसे लागत है कड़ाकुल कौनो ओरन से आवत ही चर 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 करत है। मने बताओ, हैं, ये अपने माई धिया खाए नहीं पावत रही निकाल के कि हाँ खाए ली, चली गया बाटे खेतवा में। और अपन कपड़ा नहीं धोए पावती बहिनी, ऐसे रोज करत ही रोज। हे नगिनियो, का सोचत हो? चलत हो कि नहीं? उठ के जल्दी से चलत हो। चलत है, चलत है, चलो। का बताई देई, ई भौजी के अपने जल्दी के चार फटकार लगाओ ना, तो दी के इनका अकिल ठिकाने नहीं आवत है। इनका उनका तीन में तेरह करे आवत है, पर घर के काम नहीं करे आवत इनके। चली, हमहू देखी नहीं तब कमाए नहीं करिहे ये। आँखों में नींद न दिल में करार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार। आँखों में नींद न दिल में करार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार। हे काकी, हे बूढ़ा, हे बूढ़ा काकी, तनी रुका तो। का हुआ मोटकी पतोहिया, का हुआ? आओ, आओ, का कहत है? हाँ बूढ़ा, उते है, तोरे लगे ही आवत है। का भा दुलहिन, बड़ा गुस्सा में हऊ, का बात ही भा? काहे बूढ़ा, तू नहीं जानत हो काहे हम गुस्सा में हई? आ? काहे के यहाँ आ रहू, बतावा तनी। ए मोरी बहिनी हो, तू ऐसे काहे बोलत हो दादा? ई राय हुआ तो राही पर की जाब नाई? आय मने खेते बारी आइब जाब नाई का? अरे तो बूढ़ा, तू खेतवा बारी आवे से के थोड़ी ना रोकत बाटे कि तू आवा जाना। और जो नुकसानवा करत हो, नुकसानवा, ओका नाई तोरे याद बाटे कि हाँ, नुकसान करत चली था हम? अरे बहिनी, हम कवन नुकसान कई दिहन तोहार दादा? राही पर की आवत जात मनई तोहार नुकसान करत है। मने बताओ ले, एतने ओतुआ से जात है, ये बलाए हमसे लड़त है। आखिर का बात ही भा, एतना तेज हमसे लड़त है, वो भी कह दी हो हमरे ऊपर, हाँ? हे बूढ़ा, ढेर बतिया ना बनावा, और जौन तोहर करनिया बाटे हम जानी गए है, जानी कि नहीं? और जब पकड़ी गऊ तो बहाना मारत हो, मुँह ऐसे बनाई के, तू का लाग कि मोटकी जान नहीं पाई, हाँ? तू ऐसे धीरे धीरे अलुइया गप्त कइले अब वो क्या जानी नहीं पाई, हाँ? आज हम यही है, यही के नाते। आज तोहर बानक नाई लाग तो तू बहाना मारत हो। अरे मोरी बहिनी, हम कवने अलुइया तोहार जब्त कइली हन, हाँ? के ई खेते बारी आवत जात अभी राय हुए, तो ऐसे न आइब तब कौनी आइब बहिनी? तोहार अगर खेत बाय बगली राही के, तो एमे हमार कौन गलती बाटे, हाँ? बतावा तनी, तू एतना तेज हमसे लड़त हो, और हम तोहारे आलू वालू कहाँ छुए न बहिनी? कब तू देख लियो हमसे लड़त हो आई के? हे बूढ़ा, रोज रोज तू खोद के लइके जा हेने होने, हेने होने से, और झूठ बोलत हो, जब आज पकड़ी गयू, हाँ? बतावा तनी, तू बूढ़ पुरनिया होई के है यह उम्र में, और तू चोरी करत हो, हाँ? बताओ, तू काहे के चोराई हमरे खेतवा में से अलुइया? हाँ, कौन ऐसन गर्ज तुम्हें पड़ी गए कि तू अलुइया चोरावत हो? जतो बूढ़ा एक दाई तू मांग लिए होतियो, तो हम एक बोरा आलू तोरे हियाँ पठवाए दिए होइत, एक बोरा। तुहें चोरावे कौन जरूरत रहा है? बतावा तनी, ऐसे तू नुकसान करबू? हाँ? हे दुलहिनिया, अब बहुत बोल लिहे ते जौन बोले के रहा है। अब ढेर बोल ना, बताई देत हई। हाँ, नहीं तो बूढ़ा का कइ लेबू, हाँ? बतावा, का कइ लेबू? चोरी, ऊपर से सीना चोरी, हो देख ल्या। जौन हम बतावत है, समझावत है, तो ये हमसे लड़े आवत है। हाँ, का कइ लेबू बूढ़ा, का कइ लेबू, बतावा तनी। का कइ लेब का तोहारे, हाँ? मोटकनो, भैंसियो, अबलिक इज्जत जगावत रहने कि पतुआ हुआ, पतुआ हुआ, ये पतुआ हुआ, आय कर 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 लड़त है। मने बतावा, आय, इनके खेते में से आलू के चोरा के लइके, के कहाँ के लइके गए, हमसे का मतलब बाटे, हाँ? और तू हमरे ऊपर चोरी लगावत है, हाँ? मोटकी इज्जत जोगान, लेकिन तब से तू सुनाए जात हू, सुनाए जात हू, मने कुछ बड़ी बड़कवा का लाज लिहाज रखत हू कि नाई? हाँ? तनका भर भगवान दिमाग दिए हैं कि नाई दिए हैं? इहे तोहार माई दादा सिखाए रहीन, हाँ? हे बूढ़ा, हमरे माई दादा के ऊपर ना चढ़ियो, जानियो कि नाई? जतने इज्जत जोगावत ही, उतने तू जानत हो। मने बताओ, हैं? अलुइया सज्जी तू खोद खोद लइके जात हियो, और देखे वाले देखइया हमसे बताइन है कि ये नहीं बूढ़ा खोद के लइके जात ही, और तू कहत हियो कि हम नहीं लइके जात है, हैं? तोहार इज्जत हम जोगावत है कि तू हमार जोगावत हो, हैं? बताओ तनी। का हो कहे तैं, हैं? का हो कहे? के देखिस हम चोरावत, हैं? तनी बताओ, हैं? के देखिस? तेकर वही लागे हम झोटा उठा के पटकबे लगे सुद्धे होई जाई। जतने हम बचावत ही, उतने तू जानत हो, हैं? के देखिस? बताओ तनी मोटकी, बताओ, के देखिस? तेकर अब्बा हम कनिया उतारित है, और तोहरहू अब्बा संगरिया उतारब। जौन तू हमसे लड़त हो, बिना जाने बूझे। मोटकियो नहीं के हौदियो। ये भतार काटो हमसे एक लड़त ही हो, देख ले। काहे बताई बूढ़ा टूढ़ा, काहे बताई तुम्हें, हाँ? ताकि तू जाई के तेहू से लड़ा, हमसे लड़ते है, हाँ? आज जब इनका चोरी पकड़ लिहन, तो ये बातें बनावत हैं कि तेकरे ऊपर इल्जाम, के का बताई तुम्हें? के के देखिस? बहुत जने देखिन गौवा में। तुआ का लागत है कि मने तू आवत जात हू, तुआ केउ देखत नाई? हाँ? अच्छा, तो तू नाई बतैबू, के कहिस? और तोका पता चली गया, हाँ? चल देखा हमरे घर अलुइया कहाँ धरा बाटे तो। हमरा तो एको बून अलुइयो नहीं बाटे। अभी काले एक बोरे आलू खरीद के लइके आइन है हमरे झिनकुआ का बप्पा। चल देखा, चल वही आलू के अलावा अगर और आलू निकल जाई, तो जौन कहबे तवन, और जब तो ना निकला तो यार तोका हम उठाए उठाए पटकब। हे बूढ़ा, तू का उठाए उठाए पटकबू? हम तुहा उठाए उठाए पटकब, ई जान लिहू। बस सीधे सीधे बताई दे, हमार अलुइया काहे तू चोरा के लइके जात रहू? और जतना आलू चोरा के लइके गए हो, कुले आलू दई दे हमार, बहुत होई गए। मांगे होतू तो तुहे हम और दई देइत, लेकिन तो तू चोरा के लइके गई हो, जौन लइके गए हो दई दे इज्जत से, ना अब जौन नहीं तौन होई जाई। कहाँ से दई दी रे? कहाँ से दई दी भतार काटी? कहाँ दई दी अलुइया? जब हम नाई लइके गए है, नाई कहत है, नाई लइके गए है, तो ते मान नहीं पावत है। आय मोटकी, ते काहे नहीं मानत है कि हमरे घर नहीं बाटे अलुइया? चल देखा, अगर निकल जाए तबे लगे कहो, और जल्दी नहीं निकला तो कैसे कहे चट्टिन? ते जे देखे हैं हम कि हम लइके जात है अलुइया। हे बूढ़ा, अब ढेर बहनवा ना मारा, जानी कि नहीं, अलुइया सीधे सीधे दई दे, नहीं अब जाने रहो तू। नहीं तो काव कई लेबे, आ? बताओ काव कई लेबे? जा अब नहीं दिए अलुइया, ले तो गए है, काव कई लेबे, हाँ? इतना देर से अन्ने भतार काटो के मिनहा करत है कि अलुइया नाई ले गई, नाई ले गई, लेकिन मानती नाई बाटे। उहे एक्के बतिया हरदम घोर फेर, घोर फेर, उहे बतिया कहती आटे ये नगिनिया। तब से मानत नाई बाटे ई हौदिया। मने हो देख ल्या, झूठे झूठे इल्जाम लगावतिया बूढ़ पुरनिया मनई पे, आए के लड़तिया आटे ई। एकरे तनको भर दिमाग उमाग नाई बाटे, पता नाई कौन भतार काटी एसे भर दीस है, या एक हमसे लड़तिया आटे। जौने भतार काटी के समनवा तू चोरावत रही अलुइया, उहे भतार काटी भरिस हमसे। तू जौन हरदम गरियावत हो, बोलत हो, हैं? बूढ़ा टूढ़ा मारो नहीं के, जतने हम इज्जत जोगावती उतने तू जानत हो। कल से अलुइया दई दे लाई के, नहीं अब देख लिहू, जौन नहीं तौन कई देब। अब देखा करा, तू ऐसे लपटियान रहबू तब पाई जाबू बूढ़ा। सोचत है बूढ़ा है, सास नियन महतारी बराबर है, लेकिन तू सोचत हो कि ये मारी नहीं है हमें, तबे हम मानी। अरे मोरी मैया रे, यत्तदी एकर दीदा होई गे बा, दादा रे दादा। हे भगवान, हे भगवान, तनी अब देख ल्या, ई बूढ़ पुरनिया की इज्जत नाई राखती। आज एकर हम असली रूप देखेन है। बपई रे बपई, ई हम्मे मारी हो, ई हम्मे मारी। तनी देख ल्या, तनी मार तो, मार मोटकी मार, हमहू देखी त कैसे हम्मे मारत है। मार भैंसिया मार। हे बूढ़ा, ढेर हमसे बना ना, नहीं हम सही में मार दिया, तब फिर कहियो ना कि मोटकी मारिस हम्मे। और एक्के हाथ भरे खेयू, कुछ कह पइबू नहीं, नहीं अलुइया लाइके दे दिया बस, और कुछ नहीं हम कहत हई। नहीं लाइब रे मोटकी भैंसिया, नहीं लाइब। ते आज हम्मे मार, देखी त कैसे मारत है। मार ते भैंसिया मार, हम तब देखी त कैसे मारत है। ते कैसे कहे हम्मे मारे के? ते आज मार तबे हम जानी। देखा बूढ़ा, सीधे सीधे अबहिन कहत हई कि मानी जा, ना मारे के परे, ना अब हम सही मार देब, तू जौन मार मार हरदम हरदम कहत हऊ। तो कहब तो, जब तोहरे कहे नाई लाज लाग कि बूढ़ पुरनिया महतारी बराबर हई, हम कैसे मारे कह देई, तो हम्मे कहे में का बा? मारे आओ, आओ मार। ले बूढ़ा ले, तू ही ले ले, अब तू एक हती लपटियान रहू ना, ले ले। पाई गो बूढ़ा, और लेबू? एक हती लपटियान रहू तब से। अरे मोरी मैया रे, ई भतार काटी मार डारिस, मार डारिस हम्मे। छोड़ मोटकी हौदिया, छोड़, छोड़ भैंसिया नहीं के। काहे बूढ़ा, और ले लिया? तब से कहत हई कि अलुइया लाइके हमार दई दिया, दई दिया, लेकिन तू वही खातिर लपटियान रहिउ है। अरे भैंसिया नहीं के, जब हम अलुइया नाई लई गई तो हम कहाँ से दई देई तोर अलुइया? जब एक नाई कहे तोरा समझ में नाई आवत बा। तो बाबू भैया बहिनी लोगन, देखत जात है, यह बुढ़ौती में आलू चोरावत हैं। अगर ऐसे तोहरहू गाँव में के चोरावत होई तो कमेंट में जरूर बतावत जाया। मिलल जाए फिर अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।